ना जानी कहाँ उछिन धुआई चली गई है। इतना हमार जीव भूजे है पूत बिटिया ना कि जौने जवाब नाई। भूखी प्यासी रहा तो ई नाई कि एक छिन बैठ जाओ घरे। मर्दन से, लड़कियन से, बिटियन से हमार जीव टक्कर होई गवा है। का भई जिज्जी, काहे इतना तकतकान हियो? का बताई बहिनी हम तोहे, आए एक महीना बिटिया के बियाह बचा है बंजारा के, लेकिन तो तुसे का बताई, ई छटकउआ मारत है ई। अब्बे केहू भरोसा बाय बहिनी आजकल, आए काल के दौर बा कुछ तोहरे ऊपर केहू कही है, तब बोया जम्बई हम पहले बताओ। अरे तब जिज्जी तो है, कहाँ गई नहीं? ना जानी कहाँ रिया का होई गई बहिनी, हम तुसे कहाँ बताई दी कहाँ गई। जानी तो हम पता होत बहिनी तो हम का करे हेरही नहीं करते। इतना जीव भूज ना देते, एक चक्कर यका विदा करे बादी मैया, यका दुबारे हियाँ गाँव में लात ना थाई दिया हम। अरे जिज्जी चुपाई मारा, ई सब थोड़ी ना कहा जात बाई बिटियन कहिया। नाही बहिनी, बाजी बिटिया निहायत ना ही नहीं है, हमें बहुत भूजत ही ना। अरे होई से जिज्जी, लड़का ही स्वभाव बाय बहिनी, यह में नाई रिसियावा जाता है पूतन बिटियन से। नाही बहिनी, में लड़का ना ही जितना तू कहत ही उतना लड़का भूज डाले हैं हाथी। का भई वो मोटका, तू काहे इतना रिसियानी हुआ आज? कुछ ना जिज्जी, जब पूत बिटिया ढंग के ना रहे, मन के ना रहे, तो भगवान ना दिए ये से बढ़िया। काल जिज्जी तू गलत नाई कही, एक महीना बियाह बचा है तहार यहाँ, और तू टोला भर लड़कियां बिटियन के साथ के इधर उधर छटकवा मारती हो, मने हमार नकुना कटत है कि नाही? अरे तो का भवा, ये महीना बियाह बचा तो खा पिया कुल छोड़ दिए। हम ई नाय कहित जिज्जी खा पियब छोड़ दिए, उनके सहूर नाय है कौनो चीज का। ई एक मनई खोद दिया, ई अब्बा की बहिनी ताई बियाहवा कइया है, पूरा पोथी पत्रा वे खोल के बताए दे हैं। यही अकेले हम मरी था उनके, और कौनो नाही। जानत नाही हो बहिनी, काल उनके नारायण मेहरारू मिली रास्ता में है, तब इनसे खाली इतना ही कहिन, "बहिनी तहार बिहाव नकचाय आवा।" अब लियो ले हाल बहिनी। अब ये कहिन, "वाह लियो, तू नाई जान पावे भौजी।" भौजी का करे बहिनी, भौजी तो मजा ही लिए खाली, और उन्हें का करे, गलत कही तो कहो। अरे तब तो भैया, तू बिटियन का मजा लेबे तो भगवान तहार मजा ले हैं। हाँ, अब बताओ, अब ये बौरहा फारम हमारे, वाह ले भौजी, तुहैं पता ही नहीं। अब हमारे महीना बियाह बचा, तीसरे दिन विदाई है, कुछ संभर सूत नहीं कि हम को रंडी तुहिन संभर करे कहीं है कि हम करब, तहार बाप महतारी करी संभर, तू गई हो रोना रुआवत ही सबसे। आज जिज्जी गलत कही तो कहो, अब तू बिटियन से तू बोल लेती हो। अरे भला इनसे मोटा केली ही चाहे जवान ही, बियाह गौन कौनो मेर होई जाए वाकई। अब तू रास्ता रोक रोक मजा लेती हो, तोहरे भगवान दिया है दुई तीन बिटिया जगवा। हाँ बहिनी, हमहू सुने नहीं हो, कन्या टोलवा भरम चुरत रहा ये बतिया। त हम कन का करे, कहीं महतारी जीव तहार दुखी होई जाई, त हम नाई बताएं। कहत रही कि निकरी जात ही बियाहे खत्ती, एक बात खोद दियो, सौ बात बतावत ही अपने बियाहे बारे मैया। अरे जही मनई से पूछबो त्यही से बताई, अब्बे बहिनी ना बतावे, त कहो कि मार भगवान ही बियाह हुअत बाटे, अमाते नाई ही, कौनम कल नाई है बहिनी। या जिज्जी तो ना समझाई दियो। ना समझिए बहिनी, ना समझिए, उनके समझ ना आई है तनको भर। वह ना भे लड़का के तारिया ही, बियाह चाहे जवन उनके हम किहे दीत है। भलर भलर करती हिन। अरे बाजी बिटिया रहतीन सिखाए पढ़ाए दे तो नाई कहती नहीं कुछ। या इत्ता बहिनी तुसे या नरिया सिखाए भेजे बनरिया जमन मेर करिए कि हमार जीव कच्चा हो जाता है। वह वाला कहावत है बहिनी, लुगरी हुए तो उजरी हुए और बिटिया हुए तो सुनरी हुए। सत्तर देवखरा जाए परत है बहिनी, तुसे बताइत है। 10 साल होइ गई है बियाह इनके हम्मे। तब तो हेरत हैं कि बहिनी का वकील आई, बहिनी का वकील आई। हेर लेवे तो जइहें बुढ़ी मन कहिया पे मरी हैं ऐसे। जैसे हमें पीठ बहाए जाथिन, झोर बहाए जाथिन, ऐसे बुढ़ियों को अपने झोर बहाए दिए। तो हम तो सोचते बसर ना होई इनका। आई जीजी, तब जैसे घर द्वार रहे वैसे बिटिया रहे, जैसे घर द्वार हेरो। कौन जब बिटिया तहार मोटकिली ही तो मोटकिली तुहें दमदवो हेरे के चाही। उआ बहिनी, जब मोटकिला दमदवो हेरतेन, त कमन मेर गुजारा हुआ, ताई गलत कही तो कहो। मोटकिली इनहु रहती, मोटकिला उनहु रहते, बेच खाए लेते कुल भाई पटीदारी ने। अरे जीजी, तब बसर करे तब जानो। बहिनी, उन्हें भगवान भरोसा है अब। अरे अब उन्हें खाइए है बहिनी। ये ना तो वैसे चार पांच बियाह कैंसिल भवा रहा, यही कारणवा से कैंसिल भवा रहा। तब जीजी तू तो देखबई करियो है, हमार जीव ऐसे कच्चा भई जाता है, दिन रात यह सोचित है, कवन मेर बसर हुई, कवन मेर हुई। अरे भगवान कहूँ दिया होते चार पाँच तो हम मरी जाइत ऐसे, ऐसे हम कोही कोही मरीत। हाँ नहीं तो। या जीजी, महतारी बाप का पुण्य प्रताप हो जाने, पूते बिटिया का यह उतरत है। ए नहीं तो वह हुआ भाई करे बहिनी, ना जानी कवन जनम में बिगाड़े रहन हम, जवन आज हमें दिना दिया खाए पड़त है। नाई त बहिनी, केहू में बोली मारे लायक नाई रहा। तब जिज्जी, ना घर ना दुआर कौनो बिचकावे लायक, ना तू दुइ जने बिचकावे लायक, ना तहरा बोले कम लड़कइने बिचकावे लायक, ना जाने बिटिवे कहाँ बैठे तुम्हें भूजा खाए आई गए। हिया बहिनी, और बाजे लड़े में बहिनी उनके दिमगवा बड़ा काम करत है। कल है अजोरे मेहरारू से जवन मेर बाजी रही कट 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 कि जवन जवाब नहीं। परास्त होई गई नहीं अजोरे मेहरारू, हाथ जोड़ लीनी तोरे बिटिया का आगे। तब का कही जिज्जी, अब जब यहाँ ना बाजे लड़े आए, त बोलहिउ ना जानती, तब बताओ हमार कवन गत होत है? गलत कही तो कहो। तब या और का जिज्जी, वैसे कौनो अकिलिया नहीं भला बाजे लड़े वाला तो बाटे। तब बहिनी बताओ, यही खातिर जवन जवन पंचायत टोला भरे में हुआ था कि तुसे का बताई। तो हमहू नहीं चिंता जन बहिनी, हम केन करा जितना करे को पंचायत। एक जन के हम रहन नहीं सुनी थे कि सुनी थुआ। रुक रुक, तू सब बतुआबो बिटिया से हमरे, और कुछ अनाप शनाप निकल जाए तो वरहन ले ले आइबो। कवन खर्ची हमरे बिटिया से बतुआए के हैं तो सब का है? ई कहो कि मजा लिए हमारा बतुआती हो। हाँ, बताओ हाल। हम जिज्जी गलती से नहीं, हम का फुलगेनिया के रोकित ना है कि रोकित हुए। अरे बिटिया, जन कौनो बात निकल जाए मुँह से, तो का चले खूंटा बांध लिया हम, तो ऐसे बढ़िया बोल करबे ना करी। हाँ बहिनी, अब तू ही बताओ, गलत कही तो कहो। जेका आरा छुट्टी परे रहते का खती बोल कर बिटिया कहिया। अरे होई से बहिनी, बियाह गवन होई के मुंजी बरारी अपने घरिया जाए, कवन इतना कैसे दुश्मनी साथे जरूरी है। बस वह जिज्जी, वह बतिया सोचित है हम, कौनो मेर बियाहवा पार भई जाए, तब पानी पी पी एक जन का गरियाई हम, एक जन का करम बाकी न लगाई कि बाकी लगाई पाई। और हम जानी थे नहीं अजोरे मेहरारू और उनका नारायण मेहरारू को बलाए लेके गई मेरे घर के पुअल ले गई हैं, हमें सब पता है। अरे भले ही से पागल बहू रही ही, तो कौन खर्ची हमारे घर के पुअल निकाले तुम्हें सब कहाँ गलत कही तो कहो। बहिनी इनका सबका कुंभी नरक होई है मेरे करी है तो। हाँ तो होई जिज्जी, हम सरापब, हम पानी पी पी सरापब, जैसे हमरे बिटिया से सब करती हैं। मतारी काटो नहीं के। कुल का खती इनके अकिल हिन के बिटिया कहीं है, एका खती अकिल नाई है। सब चरनानी बतावत ही, सबसे खोद खोद के, न जाने कई दिन हम इनसे बताइन। कुछ कही हुए बहिनी तू? ना जिज्जी, हम कुछ नहीं, हम जाई, हमार भैंसिया खड़ी हुई है, बहुत देर से खड़ी है, बतवाई है। हाँ बहिनी, जाओ तू, हमहू जाई, बहुत देर होइगा, हमहू गई हाँ। एक घंटा होइगा बहिन, ना जाने कहाँ भौजी केकरे साथे हम जाई हेर लेकर आई। काल कुटना मेर छुआ है। ठीक बहिनी, हमहू जाई थे, तुहू जाओ हो, मटका जाओ हेर लाओ।